जा। तोरे सबके का हाल चाल है, कमेंट में लिख के बता जा। अगर हमरे चैनल पे नए नए होया भैया ना, तो हमरे चैनल का सब्सक्राइब जरूर कर लेहा और कमेंट करके हमें बता जा हमार वीडियो कैसे लागत है। तो का बताई, हम बहुत खुश रहन है। हमरे घरे में जौन है इंग्लिश वाला टॉयलेट बन गवा रहा, लेकिन का बताई, मेरे बाबू जौन है, हमरे अम्मा, इनके दुइ जने का है बड़ी दिक्कत। ये दुइ जने बैठू ना पउते बहिनी, और जौन है ना बनवाई तो भारी शरीर गया है, और जौन है करऊ में दिक्कत यह है। तो चला देखा दुइ जने आज का आपस में बतियाता है। अब हम का बतउबे करी, हमार तो अम्मा बाबू हुए, लेकिन भैया तोहरे सब सुन लिया जा, पंडित पंडिताइन जौन है टॉयलेट के ऊपर का हाल चाल है उनके। मुनीलाल का बाबू, देखत हा कितना नीक बना बा। ये तो अपने गाँव केहू के ना बना है ना, जौन तू कहत रहा मटको वाला छीछिल के मुँहा रहत ऊपरा हड़ीवा दारू है, आई बना बा। और यका जौन है पसंद किहे यहाँ जानत के आपन बिटिया यही चंपा। और यही जौन है, ये जब से बहिरे पढ़े गई ना, तब से बहुत कुछ देखी, तबे से हमें कहा थी, "अम्मा, एका अपने घर में कराई ले, एका कराई ले।" लेकिन का करी हम, हम अपने चंपा से कही थी, "बच्ची जौन है, तोहरे बाबू के डर के मारा हमार कुछ हिम्मत ना पुरो।" लेकिन का करी, करिहाई से तो कहिए से हैरान रहन, कहिए से कहत रहन, यही चंपा पसंद किही, कही, "अम्मा, हमें बहुत आराम रहत है सुबेरे लैट्रिन जाए में।" अरे मुन्नी लाल के अम्मा, तुहका तो बहुत नीक लागत है, लेकिन हमरे जियरा से पूछा, हम खून पसीना बहाई के और कैसे हम रुपया लगाई है ये हमा। और तुहका तो बस सवेरे कुर्सी बैठ के और आराम से निपटे मजा आवत यह है कि कैली और बहिरे होई जाई और खेते में न जाए पड़े, ना ही तोहरे सीती लागे खर गड़े। और यहमा तुहका बड़ी मजा आवत यह है। और जो तुहें यही कोहरवा वाले मटकवे में बैठे के रहा, यह बनवावे के रहा, तो बताए हो तुम कोहरवा खिया से लाए के मारे मटका घैली तो रुआ जे क्या मटका में तू जौन है कई कई के फेंका करतू। कवन जरूरत रही हम हमारे रुपया लगावे में हमें? हाँ? जा, काव बताई ददई, सगरो रुपया हमरे खून पसीना के मारू तो यही हियल के मारू बियल कई दिहू। हाय रे ददई, जा मुन्नी लाल के बाबू, मारा तू तो सब पे हमरे माटी डाल दे। हम महतारी बिटियो मिल के इतनी मेहनत किहन, हमा मिस्त्री मजूर लागे और दोनों माई बिटियो हम इतनी मेहनत किहन। और तू का जाना, खेती जिंदगी में खेती के हर जोत्या और जीवन भर तो तू जंगल में जाए जाए जौन है निपट्या पेड़ काड़े, तुमका का मजा है टॉयलेट का? जो एक्को अक्षर पढ़े लिखे होते तब तो जानते, और हम तो जौन है 10वां 5वां पास ही, तो हमें तो कुछ तो पता है। और हमारी जौन बिटिया बा चंपा, ढेर चीज तो ही हमें बहिरे बहिरे बतावत, हम का जानी, हम तो जाते नहीं, यही तोहे साथे जौन है हमहू एकदम हो गए गाँव का गंवारी। और तुम्हें यही मारा कुछ पता है ना, जाने? आज काल से तू यही में जाया, अब जंगले तुमका लोटा लेके हम देखी ना, जौन ई करिहाई से टेढ़ भा है ना, ई करिहा तोहार सोझ हो जाए, तू यहाँ जाए लगबा तो। और जब यहाँ जाबा या मजा पउबा, तो तुमका पता लागे, और तुमका पता ना है ना, अब घर घर शौचालय बना है, ठीक है ना? अब काल से तू यही में जाया। ठीक है मुन्नी लाल का अम्मा, काल से हम यही में जाबे। तुमका माई बिटियो की है मंजूर है ना, तो हम जाबे ना। तू जौन है हुआ सबेर लोटो न देबू, बहा के मरबू, और मोहे के ऊपर ले हमरे चढ़ लिया। अब वही तू हमसे बहुत जबरी हा, हम तो करिहाई से तो टेढ़ होइन गए, का बताई भैया। और अब का कहबे करी भैया, कुछ कहू ना पावत है, करिहाई में बड़ी पीरा है हमरे। देखत आ तोरे सब भैया, हम ठीक से खड़ो ना हो पावत ही। लेकिन भैया जौन है, अब घर घर तो शौचालय भैया बने है, लेकिन अब हमरे उतना ना पढ़े लिखे रहन भैया, तो हमारे मतलब ई रहत रहा बहिरे खेत बारी जंगल है, जाके निपट लिया, हमें भैया का पता। लेकिन भैया जे पढ़े लिखे या समझदार रहा भैया, तो अपने घर में शौचालय जरूर बनवा जा भैया। और कमर से अगर दिक्कत यह है भैया, तो ये इंग्लिश वाला टॉयलेट जरूर बनवा लिया जा भैया। तो बहनी देखतिया, मेरे मुन्नी लाल के बाबू मान गए, और तोहरे सब बहनी अगर अपने घरे में से प्यार दुलार से बहनी मर्दन का मनौबू ना, तो मर्दे मान जइहें जानियो। जाहिर सी बात यह है बहनी, मर्दे मानत है, लेकिन कुछ ना मनते बहनी, लेकिन जो उनका प्यार से काबू धीरे धीरे बहनी, तो अपने रास्ता पइहें तो मनिहें। तो ऐसे बहनी तोहरे से अपने घर में बनवावत जा, नहीं बहनी जानती हो बिटिया पतोहू का बड़ी दिक्कत हुआ था, और बहनी बहुत प्रदूषण फैला थे जानियो। तो बनवाओ तो हमें जरूर बताओ बहनी कमेंट में, ठीक है ना? तो भैया बहनी हमारी वीडियो कैसे लागो जरूर बता दिया कमेंट करके। और देखा गया है हमारा अम्मा बाबू कैसे जो ना समझदारी दिखाए के बतलाना है ना, ऐसे ये सब धीरे धीरे समझदार रही है, धीरे धीरे अपन विकास करी है। वही हमें अपने घर में बहुत कुछ करा होता है भैया, तो ऐसे तोहरे सब करा जा, ठीक है? तो हम तो सबसे विदा लेते हैं भैया, राम राम। अगर हमारे चैनल पर नवा होया ना तो हमारे चैनल को सब्सक्राइब कर लेना, ठीक है ना भैया? तो राम राम भैया जी। तो भैया बहनी, हम जौन है हाथ जोड़ के तोरे सबसे विदा लेत ही। तो हमरे घरे में तो बन गया है भैया, तोरे सब अपने अपने घरे में बनवावत जा और लड़ाई झगड़ा ना करत जा और अच्छे से भैया अपने परिवार में खुशहाल पूर्वक जीवन बितावत जा और जौन है टॉयलेट बनवाए के भैया ओके आनंद लेत जा। और देखत हा हमरे पंडित कैसे भैया करिहाई से निहुर गया है, इनकी ताना बनवाई ना भैया, इनका हालत हो जाए खस्ता। लेकिन ऐसे ऐसे मर्द हैं सबके घरे में बूढ़ और थोड़ी कम पढ़ा लिखा जौन भैया ना है मनते जाने। तो चला ठीक है भैया, अगर हमरे चैनल पर नया होया ना तो सब्सक्राइब करके जाया, ठीक है ना? तो भैया राम राम। तो भैया बहनी राम राम, हमहू तोरे सबसे विदा लिए चाहत ही। और करिहाई से तो हमार हालत बहुत खराब है। देखत हा भैया पंडिताइन हमें काव काव कही जा रहा थी। भैया हम कहवा बहुत मानी थी पंडिताइन के, लेकिन पंडिताइन हमरे ऊपर गुस्साबे करा थी। अब देखा इनके जब से टॉयलेट बना है तब से कितनी खुश हैं मेरी पंडिताइन, जानत हा। और लड्डू बांटे हैं गाँव भरे में, पूरे गाँव में भैया लड्डू खवाए हैं। और तोरे सबका खाए के होई भैया तो आए जात जाए, ठीक है। हमरे चैनलो पर अगर नया होया भैया तो सब्सक्राइब करके जात जाए, ठीक है ना। बड़ी मेहनत लागत भैया वीडियो बनावे में, ठीक है ना। तो भैया चला, राम राम भैया।